अच्छा, हमार पार्सलवा दे। ले। ई कौन पार्सल देवाई? हाथे से ना दे पावते हैं? हम हाथे से ना देब। अब तो लगे हाथे से दे लागे पार्सल। हाँ। तू हमका पकड़ बनरी बनाइ दे, तो हमार धर्म भ्रष्ट होइ जाए। यार, तोका हम रंग वंग ना लगाउब, ओकर जिन रहा, हमका दे पार्सल हाथे से। ठीक है, ले। धर्म भ्रष्ट करते हैं। बुरो न मानो होली है, बुरो न मानो होली है, बुरो न मानो होली है। हमको छोड़ दे। वो भाई तो का लाठी में हम ठूस देते हैं। पता ना कनी कि एकर इतना जल्दी रहे कि होलिये में पार्सल मंगावत बाटेन। अब बतावा, हम मुस्लिम धर्म के आदमी ही, अगर हमरे ऊपर एक्को रंग पड़ गया तो हमार धर्म भ्रष्ट होइ जाए। अब का करी, अब पार्सल वाला के मनई ये काम करत बाटे तो ले जाए के परबे करी। लेकिन ऐसन कवन दिमाग लगाई हम अपन दिमाग से, ताकि हम उनका पार्सल थिमाई दी और हमरे एक्को रंगो न लागे। कवन दिमाग लगाई, कवन? हाँ, एक दिमाग लगा सकी थी कि एक डंडा लाई ली, ऐसे तो हम पार्सल जो मंगाए बाटन को बांध दी और उसे लइके आए के थिमाई दी, ताकि ये आपे ले ले और हम रंग से बचा रही। वो दिमाग सही रहे, ठीक रहे। वो बांध दी। क्या? हाँ, ठीक है, अब चलता ही ऐसे लाइए। एकदम अच्छा तरीके बा उ वाला, कौनो प्रकार ना खराबी बा खाली। एक हफ्ता पहले सामान बुक करे रहे, अबे तक आयस नाहीं। आप देखावत बा डिलीवरी। कहाँ रह गया? हमका लागत बा न का। जेकरे हियाँ पार्सल पहुँचावे के बा, ओकरे गाँव में तो पहुँच गया बाटी, पर हम ओनके घर ही नहीं देखे बाटी। अब का करी, अब हम दूसरे घर चला जाए तो बवाल बहुत बड़ा खड़ा हो गया है। ना, यो काम का ना करे के बा। ला फोन लगा के पूछ दे मोबाइल पे। ये तो डिलीवरी बॉय फोन आवत बा। ला उठाई, आवत हन का? हेलो। हेलो, हाँ भाई, पार्सल मंगवा रहे हैं, कौन के लेके आई? कहाँ बाटे अबे तू? हाँ, जमीनी में खड़ा बाटी। ए यार, ओका हमहू जानत है जमीनी पे खड़ा बाटे। का हम थोड़को कहत जमीनी के अंदर बाटे। अरे, हमार कहा के मतलब आ, हुआं जहाँ खड़ा बाटे, ओकरे आरी बगल खेत बतावा, तब बताई कौन का हमरे घर। हाँ, हमरे सामने एक बगीचे देखात बाटे। बस, बस यार, उ बगिये हमरे यहाँ भाई करे जौन बतावत है। वही के निचवा के चला आवा अंदरवा के, ओकरे सामने जस्ट हमारे घर ही है। ठीक है, ठीक है, आवत है, आवत है। ठीक है, ठीक है। अब जाई, जाई, जाई। बगीचो में कहत ना हल्के जाएगा, ऐसे जाए घूम के लाई ली। आज हमारे लागत सामान मिल जाए। अब यहीं बैठ के इनके आशा रखब। अरे साला, ओ यार बगीचा है कि झाल झक्कड़ जंगल है? हम ओकी जाब, इतना झाल बा का बताई, हम कहाँ जानवर वानवर न बैठे होए। चला, अब ड्यूटी है तो जाए परबे करे। आज बाद ऐसा गाँव में आब वाब न हम, इतना झाल झक्कड़ बा। हमार साइकिल नहीं गिर गया। अब जाई उनके पार्सल नहीं आवे। अरे यार, कितना काटा बा। हाय भगवान, वो बगीचा है कि जंगल है? इतना ढेर काटा बा, जाना बचाए बचाए क्या है, कुछ हमने खरोच ना लगे। हे भगवान, अरे वो हमार शर्ट कैसे फाट गई? अरे भगवान, अब का करी हम? हम ओकर मंगनी मांग के ला रहे, दूसरे सब कैसे मुंह लेके काम जाब शर्ट वापस करे के? हे भगवान, हम आ जाए के, लेकिन अब की बार हम कहूँ पार्सल लेके गाँव में आबो हम ना, तो मंगाए ना हमसे पार्सल। यार, हुआं सड़क फड़क एक बा ना है, जंगल जुलक्की लेके भागा पार्सल। हम आबो अपना जाए पार्सल वापस कर दी, अगली बार हम केवल ना लग गया, हम ले जाब कंपनी में दे दिए, हमका ना कुछ भर में निकाल दे, हम अबे ना करब। अब जाए मंगनी शर्ट मांगना रहे, हमको वापस करी कर, मुझे कर देखा, हमका बिगड़त कि ना बिगड़त जाई। फोनवा कब्बे करेस पार्सल वाला, अबे तक आयस नाय। अगर आज हमार पार्सल ना आए ने, तो हम पार्सलवे कैंसिल कर देब। ऐसे दौड़ा दौड़ा रोज कैंसिल करब इनके सबके। हम जानत रहे, कौनो आदमी देखिए भिखारी भीख मांगे बिनु जरूर रुक जाइए। भैया, हम भीख उख ना देब, जा आगे भीख मांगा। यार, हम भिखारी खारी ना होई, हम पार्सल वाले ही, पार्सल वाले। अच्छा बताओ, हिमांशु यादव के है? हिमांशु यादव तो हम ही नहीं, तू पार्सल वाले है? हाँ, पार्सल वाले हम ही नहीं। यार, तू पार्सल वाले है, ई कैसन वेशभूषा बनाइ के आई है? अरे यार, तुहिन तो कहे रहे है, जहाँ सामने तोहरे बगीचो देखात बा, हाँ। वही घुसर के निकल ले है। और हमें बगीचो में घुसर के निकलत रहे, ओकरे अंदर यार इतना कांटा, इतना कांटा, इतना झाल झक्कड़ रहा ना, हाँ। इतना बचावत बचावत निकरे बहरे, कैसो कैसो कह के। लेकिन जब बाहर निकलत, आप साइड देखत बाटी, चिथड़ा चिथड़ा भा रहा। साला बाग है कि जंगल है, तुहिन बतावा। यार, हम जानते नहीं यार, वो इतना खतरनाक होइ गया बा ना, तोहका कि बुलौबे नहीं करी। अच्छा, हमार पार्सलवा दे। ले। ई कौन पार्सल देवाई? हाथे से ना दे पावते हैं? हम हाथे से ना देब। अब तो लगे हाथे से दे लागे पार्सल। हाँ। तू हमका पकड़ बनरी बनाइ दे, तो हमार धर्म भ्रष्ट होइ जाए। यार, तोका हम रंग वंग ना लगाउब, ओकर जिन रहा, हमका दे पार्सल हाथे से। ठीक है, ले। धर्म भ्रष्ट करते हैं। बुरा न मानो होली है, बुरा न मानो होली है, बुरा न मानो होली है। हमको छोड़ दे। वो भाई तो कहूँ लट्ठी में हम ठूस के तोरे हैं। मारा मैं तो धर्म भ्रष्ट कर दे है। भले भ्रष्ट होइ गए। का रे है? हाँ, जब तू हमारा धर्म भ्रष्ट कर दिन बाटे, तो हमका बतावा, ऐसे का खास चीज तू मंगा रहा पार्सल में, हाँ। जो हमका होलिये के दिन आवे के पड़ा है? हम बताई? हाँ। पार्सल का हमका पहले खोल के दे हमका। कंडी मंगाए रहे। कंडी मंगाए रहे हैं? और को? हे भगवान, कवन कवन मनइयन कंडी ना छोड़तन पार्सल में। तोर गोरू ना के पार्सल लेके? ना रे, तब तो कहते ही ना पास ना ली। का सोचे है? आईफोन मंगाई के? आज बाद हम गाँव का हो पार्सल लेके अउबे न करब। कंडी मंगाए रहेन। ये देखा, यही सब है। चलते भौरी चौक, आज पार्टी है नी। लग गई बैठिए, हम जा। जा। लठिया तो लाइन ले। अब इतने कमा कम भौरी चौक 5-6 जने के हिसाब से बन जाए।